हमरी कलम में ताकत है, हम सही लिखी चाहे बेकार। हमरी कलम में ताकत है, हम सही लिखी चाहे बेकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु भैया और आप सभे देख रहे हैं अवधी बानी। आज अवधी बानी पर मेहमान बानी के ई एपिसोड मा हमरे सबके साथे हैं मेहमान मा भैया निर्मेष शुक्ला जी। तो आवा स्वागत कीन जाए निर्मेष भैया के। निर्मेष भैया, आपके बहुत बहुत स्वागत है अवधी बानी पर। अवधी बानी के मेहमान बानी कार्यक्रम के सब दर्शकन का हमार नमस्ते, प्रणाम। और आज मौका मिला है भानु भैया की तरफ से अवधी बानी के ई मेहमान बानी कार्यक्रम मा। देखें, पत्रकारन के विषय मा अब सबका तो नहीं कहा जा सकत, लेकिन कुछ ऐसे कथित पत्रकार हैं जिनके पास न योग्यता है, न न्यायप्रियता है, कुछ नहीं ना। और आज समाज मा बड़ी दुर्भावना पत्रकारन के प्रति जागृत हो रही है, क्योंकि जौन सच्चाई है वहसे हट के लोग प्रसारण कर रहे हैं और लिख रहे हैं। तो वह का एक रचना हमार है, छोटी सी, सुना जाए। स्वागत है भैया, स्वागत है। स्वागत है भैया। कि हमरी कलम में ताकत है, हम सही लिखी चाहे बेकार। हमरी कलम में ताकत है, हम सही लिखी चाहे बेकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। अबहीं तक का गली गली मा मारे मारे फिरत रहेन। अबहीं तक का गली गली मा मारे मारे फिरत रहेन। बड़े बड़ेन के चाप सहा और भारी भारी कष्ट सहेन। अब हम कोहू से खासर नहीं ना, अब हम कोहू से खासर नहीं ना, है समाज मा हमरो धार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। रोज सबेरे 10 फरियादी हमरे द्वारे आवत हैं। भैया, सोर सिफारस पत्रकारे काम करत है। तो रोज सबेरे 10 फरियादी हमरे द्वारे आवत हैं। भैया हमरो भला कराऊ, यह अरदास लगावत हैं। भैया हमरो भला कराऊ, यह अरदास लगावत हैं। हमका देखते कुर्सी छोड़ि के, हमका देखते कुर्सी छोड़ि के खड़ा हुअत है थानेदार। हमका देखते कुर्सी छोड़ि के खड़ा हुअत है थानेदार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। और सुने, अतनी बढ़िया नजर है, अतनी दिव्य दृष्टि है कि पत्रकारन की नजर से कुछ बच नहीं पावत। तो का है कि हर घटना पे नजर रहत है, चाहे पास हुए या दूर। हाँ, गिद्ध के आँखिया का भैया? बिल्कुल भैया, वही है, ये है कि हर घटना पे नजर रहत है, चाहे पास हुए या दूर। हमरी नजर से बच ना पावे, लकड़ी हरी हुए या झूर। हमरी नजर से बच ना पावे। भैया देखो तो बेचारे ठेकेदार पैसो दिए किसान का लकड़ी काटें, लेकिन सबसे पहले अगर केहू सूंघ के पहुँचत है तो वो पत्रकार। बहुत बढ़िया। कि हर घटना पे नजर रहत है, चाहे पास हुए या दूर, हमरी नजर से बच ना पावे, लकड़ी हरी हुए या झूर। हमका देखते गोड़ छुअत हैं, हमका देखते गुड़ चुअत है सब लकड़ी के ठेकेदार। हमका देखते गुड़ चुअत है सब लकड़ी के ठेकेदार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहू बन गेन है पत्रकार। और का व्यवस्था है भाई, पत्रकार के बिना तो सब आयोजन फीका रहत है। हाँ, हाँ। तो पत्रकारन के सोचब का है कि कौनो कार्यक्रम के अब जे आयोजन करवावत है। अच्छा। कौनो कार्यक्रम के अब जे आयोजन करवावत है, सबसे पहिले हमहिन सबका आमंत्रण भेजवावत है। सबसे पहिले हमहिन सबका आमंत्रण भेजवावत है, लेकिन हुआँ नहीं जाइत है। लेकिन हुआँ नहीं जाइत है, जहाँ नहीं होते सत्कार। लेकिन हुआँ नहीं जाइत है, जहाँ नहीं होते सत्कार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। और ऑफिस और कार्यालय के का हाल रहत है, पत्रकार के सोचब यह है कि जौनन कार्यालय पे पहुँची अफसर चाय पियावत है, जौनन कार्यालय पे पहुँची अफसर चाय पियावत है, प्रमुख नेता और विधायक कुर्सी पर बैठावत हैं। वाह, वाह, वाह। प्रमुख नेता और विधायक कुर्सी पर बैठावत हैं। लाखन के विज्ञापन पाई, लाखन के विज्ञापन पाई, आवे जो कौनो त्योहार। लाखन के विज्ञापन पाई, आवे जो कौनो त्योहार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। और जब घटना दुर्घटना कौनो हुवत है, तो पक्ष विपक्ष के जब बात आवत है, तो का हुवत है कि सोच ऐसी रहत है, सत्य का ना लेके असत्य की ओर मुड़ जात है कुछ पत्रकार। और सोचत का है कि लिखबे पहिले वही के पक्ष मा जे आपन व्यवहारी खास। लिखबे पहिले वही के पक्ष मा जे आपन व्यवहारी खास। झूरे सत्य बिछाई की ओढ़ी, हुए सत्य के सत्यानाश। झूरे सत्य बिछाई की ओढ़ी, हुए सत्य के सत्यानाश। हमरे लई दे यक्कै खेती, हमरे लई दे यक्कै खेती, कहाँ ले देखी भ्रष्टाचार। हमरे लई दे यक्कै खेती, कहाँ ले देखी भ्रष्टाचार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। हमरी कलम मा ताकत है अब, सही लिखी चाहे बेकार। हमरे ऊपर नहीं ना अंकुश, हमहूँ बन गेन है पत्रकार। बहुत बहुत धन्यवाद। यह एक छोटी सी रचना आप सबके बीच में रही। और हम आपका बताए देवा चाहित है कि भाई, सब पत्रकारन के विषय में यह रचना नहीं ना, जे ऐसा गंदा काम करत हैं और कथित पत्रकार हैं, योग्यता, न्यायप्रियता नहीं ना, उन्हन के लिए यह कविता है। कोहू की भावना का ठेस करे के हमार उद्देश्य नहीं ना, लेकिन जौन सच्चाई समाज में है, वह हम आपके सामने रखा। और एक निवेदन आप सबसे और है, अवधी बानी के दर्शकन से, कि भानु भैया के माध्यम से यह जौन एक प्रयास है, यह का और मूर्त रूप दे के आप सब लोग यह कविता कैसी लाग, एमन आपके का प्रतिक्रिया है, वह लाइक करें, ओका कमेंट करें और सब्सक्राइब कइके ओके माध्यम से यह बतावें कि कविता आपका कैसी लगी। और निवेदन यह है कि आप ज़्यादा से ज़्यादा कविता का शेयर करें। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अवधी बानी के कार्यक्रम में आमंत्रित करे के लिए भानु भैया के बहुत बहुत धन्यवाद।